चाहत हो सरकार बने जब नीकी कहायत ना तब मानो। साफ छवि जही के वही का अब की चुनबे मन मा यह ठानो। सबका राम राम। उत्तर प्रदेश में लोकतंत्र के पर्व मनावा जा रहा है और अब चुनाव अवध क्षेत्र में प्रवेश कर चुका है, तब मतदातन से एक अपील है, आए गवा मेहमान घर तब है वही के जलपान जरूरी। खाए कमाए रहो सुख से तब है धन के कछु दान जरूरी। नीति सुनीति चले वही के अपमान नहीं है मान जरूरी। नीकी बने सरकार हवे यही खातिर तो मतदान जरूरी। नीकी बने सरकार हवे यही खातिर तो मतदान जरूरी। और एक विशेष अपील है, चार पंक्तियन में सुना जाए कि आपन वोट न बेच दिहो, नहीं जानी लिहो बहुत पछितइहो। ताकत वोट की जानी लिहो, यही बार न चूकहु लाभ उठइहो। खेत सुखाए गवा बरसा जब, खेत सुखाए गवा बरसा जब, बारिश का तब लाभ न पइहो। सोचि विचारि लिहो कसि के तब जाए चुनाव म छाप लगइहो। सोचि विचारि लिहो कसि के तब जाए चुनाव म छाप लगइहो। और का कहा चाहित है कि जाति बिरादर से निकरो, गुणवानन के गुण का पहिचानो। है तुम्हारी उंगरी महा ताकत, ताकत का अपनी अब जानो। चाहत हो सरकार बने जब नीकी कहायत ना तब मानो। साफ छवि जही के वही का अब की चुनबे मन मा यह ठानो। साफ छवि जही के वही का अब की चुनबे मन मा यह ठानो। बहुत बहुत धन्यवाद। साफ सुथरी सरकार चुनें, मतदान जरूर करें। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।